इतना पाला पानी होता है। जा धोबे कर। बहुत, बहुत पाला पानी। यार, दिन में काम है ना चुका। इतना काम दिन में करत रही, काम है ना चुका, मुझे के। चलो ना, ढूढ़ी खाई ले, पानी वानी पी ले, ढूढ़ी खाई ले, तब आगे काम करब। मुझे रात बाटे, मुँह न धो जाए। दिन भर काम करत रही थी छिनारी के, हैं, लेकिन काम चुकत ना है। अब हम काम हम ना करब, बगैर पानी पिए हम तो करी नहीं। कमो कर कर पानी पिए लागत है। एन्हन की रस्सी न मिली, बतावा। एस कंजूस होइ गया है कि लपटनी से रस्सी बांधे हैं, लपटनी से बांधे हैं रस्सी बनाई के। हाँ? ढूढ़ी आई बा, चिउरा आई बा, ये ढूंढा आई बा, आ सूजी ढूढ़ी आई बा। हाँ, हाँ? ये गोलैयो आई बा। अरे, ये तो हमार मनपसंद चीज बा, फेवरेट। रह जा, तनिका बताई थी कैसे पूछे। का रे दखिनहिया? आयो रे माँ। कैसे पूछ के गठरिया खोले है? धर, धर, धर। अब हमरे नैहरे साहब हम छुबे धर, तै कैसे खाए लागे? धर, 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 धर। का रे, ओ भैया, ई गोलैया खाए में तै देखे भी तू अब रे? हाथ हम खोली ना, काहे तू, तै खोले लागे? अच्छा, ई बताओ, तो इतना हमसे लड़ा ते मतलब के, तोरे नैहरे सबकी आगे खिचड़ी आगे, ते हमको रोज झारत है। हर साल की हमरे नैहरे से खिचड़ी आगे आवत रहा है। हाँ, जब आए, खाओ ना, हमरे नैहरे साहब हम खाब। हमरे नैहरे साहब हम खाए ना, जब वैसे बचे तब तक खाए। बताओ, हमरे मुँहे के लगे से गोलैया छोड़ के लेके चली गई। जाते ही बाबू से बता दी तो आज तोहर इज्जत नहीं उतार। घबरा गई, कोनो चक्कर नहीं हो तू। जात ही। आई यहिन बड़की गोलैया खाए। इनके नैहरे से कभऊ आवत नाई। चलते एक धई देब हम ताला में। का नाटिन, हे, आज भाई टाप ले, वही कहाँ बैठी है? आओ, वहीं भाग जावा। ये आओ, टाप ले। आ, बैठे, बैठ गया। तो सबे ठंडिया पलवा मारे, यहाँ नरक कई दे, यहाँ एक जगह, वो घरे में रजाई में नाई पड़ा रहा है। बैठ, टाप ले, टाप ले। नाई मर जाबू वही ठंडी में तू। घूमत रहा तू। छुट्टी खाबू? गोलैया खाबू, है? हाँ, तब ठीक बा। टाप ले, भाग जा, सोवा रजाई में, ना? अरे काहे बूढ़ा रोवत बाटू, दुई दिन का जिंदगानी बा। काहे बूढ़ा रोवत बाटू, दुई दिन का जिंदगानी बा। अरे आ निकल लड़िका का चाय पियावई, हमका न पूछत पानी बा। काहे बूढ़ा रोवत बाटू, दुई दिन का जिंदगानी बा। तो कुछ खाऊ वऊ? हाँ? कहाँ गई तोर माई, बूढ़ी माई? घरे बाटिन? विविध भारती, देश की सुरीली धड़कन। हाँ, हाँ, पकड़ो, पकड़ो। अरे, तो का एस दिन के अनहरी जाते बना देखात बाटे, बतावा। अब वहीं बजवा हमारा गियम चला जात, इन्हन बतावा, ये से चला तहाँ रह के देखात नाहीं, नहीं बैठे ही, लाठी डंडा गिरावत चला जाता है, बतावा। खाई खाई मोटाई छा जाए तोहरे सबके। रह के समझ में नाहीं आवत, एक तो आग ससुर को बारत बारत हमार दिमाग खराब होइ गया। ए बिट्टी, जा तू माचिस ला तू बिट्टी, कुल यगिया बुत ये देखा तू ठंडी पड़त बाटे, हैं? एक जनी यहाँ ढकेल चली गई ना भाई, बाजा हमार बतावा, आगे में गहो, तनका लेट होर में उतारी हम। ऐसा ना इनका देखार बजे। तीन की ना देखार बतावा। कसम दिमाग खराब होइ गई बाटे। एक तो अगिया ससुर कहे कि हम तो अगिया ही बारह टा हैरान हो जाए। ला बिट्टी, आए मोर नातिन, लावा, लावा, लावा। ला लो धरा, माचिसवा ना आई, लाओ तोसी मंगाए ना। जा माचिस लेके आवा। ससुर कहे कुल मेहराए के बारह टा ही नान बतावा। हैं? देखत हा बाबू, छोटकी हमरे हाथ से गोलई लेके चली गई, हमरे मुँह के लगे से खात रहे, लेकिन गोलई लेके चली गई। बतावा। आ? का बा, का बा, का बा? हम खात रहे गोलैया, हमरे मुँहे से छीन गई, छोटकी गोलैया लेके चली गई। बतावा, काहे करे, नैहरे से पहिले खिचड़ी चली आई, तो जौन है हमरे मुँहे के लगे गोलैया लेके चली, खाई नाहीं दे छोटकी। पोरबहिया? हाँ, पोरबहिया। अरे, एकर इतनी बड़ी मजाल? हाँ, हमरे मुँह लग लगा खात रहे, लेकिन मुँह से हमरे छोड़ के लेके चली गई। बतावा ले। इतनी बाऊ। एकरे रोज के छोट बड़ के लिहाज नाहीं ना। नाहीं, हमरे मुँह से छोड़ के लेके चली गई, बतावा बाबू, ओकर चला बिगड़ा मुँह बोला तो। इतना सारा काम घर करत रही थी, तब वो छोड़ के लेके चली गई अपने मुँह से। अच्छा, वही आय, अब जात बाटे, ये बतावा, गठरिया कैसे अकवरिया में चोराए रही है? हाँ। हम समझ न पाए। हे, ऐसे गए हमार लठिया डंडवा घेरावट के, बजवा बज के ना चला जाता अगिया में। इतनी बड़े एकरी टाव होई, बतावा, एकरे नैहरे खिचड़ी आए के बड़की होई गया है, अफलातून। ऐसा हमरा नैहरे पीछे खिचड़ी ना आई है भाई, लेके वहीं आ, ओकरे नैहरे से आई गई तो बहुत हम लोग रोब लगावत है, रोब झारे लिया, लड़के को लगी छुई लियो का तो। अच्छा, सोसका जिन, तू कम नाई है, तू कम नाई है, तू ऐसे है, वो वैसे, तो सबका फैसला ही करे ससुर का एक मर गया। ओकर सबके रज के संतोष नाई न तोरे सबके अंदर। दिन भर खेत में काम करत रही थी, अबे सुबेरे गई रही आलू खोदे, आलू खोद के आ दतुन पानी कह के हम गठरी रखी रही हुई, हम क्या चली रखी गोलइये खाई ले, पानी पी ले तो दूसर काम करी, तुरंत ही आई झट से मार हाथ पकड़ के गोलइये ले चली गई, लेकिन देह से नाई। कहाँ बा बतावा तो एकर बा हम ले ठोर मत उतार। बतावा मान ले जेठ बड़ी रही राम लेइन ले सी। ओकर इतनी बड़ी मजाल तोरे मुँहे छोड़ ले से। गठरिये ले छीन के गठरिये ले चली गई। काहे जाते तालम बंद कर धइले गठरी। हाँ। हाँ। इनकर ताला के भाई हम देख तोड़ घबराहट काहे कहू। चल, कहाँ गई? रात के नन के मारी, ऐसे आफत मचाए यहाँ ससुर का एक समाचार ना सुने मिलत बाकी। आज के हाल खबर ले ले मौसम का, आनी पानी कब ले आए, बड़ा, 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 बड़ा बढ़िया कर बिट्टी ही अलावा कहाँ लग भागत हो? चला। ओकर चल के बिगड़ा तो पूरा काम करे करी थी, लेकिन ओकर कहीं काहे पटकी थी, नाहीं करी काम। एक तो ठंडी में ससुर कहे हमार होइछे, सब मशीन हिलत बा, तो उन्हें मारे यहाँ नरक कई गया है कि कौआ ना काट पावत है, तो उनका मारी। अरे के कहे समाचार सुन ले, हैं? तो उन्होंने फैसला करत रह गया, अब हमका पानी डालना तो उन्होंने का देबा। हम चल। आलू खेत में चली गए, तो का करी? चल देखी, तोहन फैसला करत, अरे रामुआ, चल देखी कहाँ बात बताई। चला। का रे पर भैया? तोरे तनी बड़ी मजाल होई गे रे। कैसे करे मुँह ना ते गोलइवा छोड़ ले रे? ए, हमसे पूछे नहीं, हमारे नैहर साहब का दा पूछे नहीं, खोल के खाए लागे नहीं। देखा अरे बाबा। तो हम कहा तही रमवा, नाई पूछे जेठ बढ़ रही है, नहीं ले रही है, तो तोरे इतनी बड़ी अधिकार, तो ओकरे मुँह ना तक छोड़ ले है। तो का करी? हम खाइन के ना पाए, पहले निकाल के खाए लागे नहीं। ऐसे जबरदस्ती बतलात है, ये ऐसे जबरदस्ती बतलात है, ऐसे जो हम बतावत हम देख ले, कहा तू अपने आँखी से। जेठ बढ़िया, लाइन ले तो तोरे रे के संतोष ना है, तोरे नहीं ऐसे आई बात है। सारा घर कामो करे दे। कहाँ ले जात है टंगे का धराई? जात है तालम धराई। तालम धराई जात या। मारा भी लठिया से ना तोहार दिमकवा हो गया सही, तालम धरवाई दे। तालम धर जा, बता, एक खाए ये लो, ये लो। खाए के ना दे, मालिक हम आई, सुन। मालिक हम आई। हाँ अच्छा, बाबू, हमको लइया, जाता ही लइया, अपने घर अरे हाँ, धर बटाई, धर, हम बात देते ही खुदे। काऊ, काऊ आइबे? गोलइया आइबे, ढूंढा आइबे और सूजी ढूंढी आइबे, तिलवा आइ बाटे, लड़ुआ आइबे, चिउरा आइ बाटे। सुन, तोने देख हम बहुत देख ले, ना टाइम खाबे, ना टाइम। और सब काम देख ले। तोने सब के अंदर रख के समझौता, रख के प्रेम ये मांग ले। हमका जब हम खाते हो, तो हमरे हाथ से कहाँ छोड़ ली ने? दई नहीं पाई है। तू कब ना आई है, ना वही कब हम देखत है। तो का सब तो अपने में मस्त है, एका ना सोचत है, एक पुरनिया बैठा है, सवेरे से आपस बा, मुँह धोए बा, जाई उहो को दाना पानी दे दे, अपने में मस्त है। हमरे कुल गलती है, इनके गलती ना देता है तू, छोटका के। हाँ, हम छोड़, हम खात रहे, तो हम हाथ छोड़ ली, मुँह से लगे, लगाए कि ले ली है, ऐसे का करे चाहिए? हाँ, जब हम खोली तब दे इतना। बतावा, देखा, ऐसी जबरदस्ती बोलत है। तू हो वैसे है, हम कहा तही माल करे नैहरे से आए, तोरो एकदम फर्ज बनत रहा पूछे के करे नैहरे से आए, रहा गप्पे से गए खोल ले, जाऊँ मुँह बनाई के, हैं? तोहन बदे अकेले बदे आइबे। अरे तो घर के मनई है, जब लाई ले तो का खान बदे आइबे, एक देखे भी दू आइबे। खाए बोले, एक काम कर, तोरन झगड़ा हम ससुर का एक 20 साल से परेशान होइ गई, परेशान। दिन भर खेत में काम करी, अरे कि पानी पिए में तो गोलैया निकाल लगे तो मुँह के लगे छोड़ के चली गई। ये कितना काम करत कुछ रहा होय, निकाल ले होता। बतावा, चोरू लगात बा, चोरू लगात बा। अरे तोरे नैहरे वाले खुदई भिखारी यहाँ, काऊ और दे दे ससुर का एक। का जानी। अब तू चोरी लगावत के है? हम जानत ही। और का हम देखबे ना, अबे खोल लू। ए, हम जानत ही। पर को ढूढ़ी दे दे, यहाँ बच्ची खोची रही है। तोरे नैहर से का ऐसा लागे चल गया कि तू हमको रोज झाड़त हो? आओ, हम जानत ही, कटम जवन आई, या, पुरान लाई साई भरे, आ चाउर ससुर के जलिया आई के बतावा। बाबू, हम ले जात ही। अरे, हे, हियाँ लाओ, हियाँ लाओ। छोड़, हम ले जात ही ना। ए, ये लठिया से मारा तो भाई, हमको आ जा। अरे, धर, हियाँ लाओ, हियाँ लाओ, हियाँ लाओ, हियाँ लाओ। छोड़ दे बाबू, हम ले जात ही। आज कुछ भी नहीं। हियाँ लाओ, हियाँ लाओ। काम सारा करी थी, लेकिन तोहन माली काहे खमाई रे? बाबू, हम धई देता ही, अगर तोको सुबह रोज हम पानी पिए के देबै, तुन के जेम का बता। ई दे हमका ना दे तो तोको का दे? जब ले चुके ना, तब ले ससुर का एक झगड़ा होत रहे। बाबू, हम तोका पानी पिए के रोज देबै, ई दे ना। आजा। अरे सुन, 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 सुन। अरे सुन, सुन। देखा, ऐसे कहा, हमरे किए साथ तो हम देत ना खाए के। सुन, सुन, हम बहुत झगड़ा देखे। तै जे पहले भैंसी कोर पानी कर, आ तै खाना पीना बनाओ, एका ससुर का एक हम लइ जाते बेटे बाजार में झंझटिया हो जाए खत्म। जा। हाँ, जा, बेटा, जा, हाँ, जा, जा, भाई हमारा, देखा जा, काम बताए कर, और सब तो न खाब न खाए देब। जा। छोड़ दे, हाथ बांध के।